बाद बहिनी हमार ननद नंदोई आवत हैं। आ सुनत ही बहिनी कि डायरेक्ट यही हमरे घरे अइहैं। हाँ बहिनी, स्टेशनवा से उनके ससुररिया बड़ी दूर परत है, तो अइहैं यही 2-4 दिन रहिहैं, घूमिहैं टहरिहैं, तब ओकरे बाद अपने ससुरारी जइहैं। चला अच्छा बा बहिनी, जवन कुछ माल पानी लइहैं सब हमरे सबका मिले। ये हमरे कलुआ बप्पा का जानी कहाँ लुआप होई जात है बहिनी, गुस्सा हमरे लागत और कुछ नहीं है नहीं तो। उहै निहात बे बहिनी, पूजा के दिने बकरी निहराए जात है, ए नहीं तो कौनो अर्जेंट काम रहत बहिनी तो जरूर ये गायब होई जात है। सोचत है बहिनी, हमार नंद नंदोई आवत हैं, उहो बम्बई से 2 साल के बाद, कुछ माल पानी लइके अउते होइहैं बहिनी। नाही नाही, चाहे जब आवत हिन ना, चाहे 4-6 महीना पावे, तब एक बैग सामान भर के लावत हिन। हमरे खिया दिया थिन, हमरे बड़की जेठनियो खिया दिया थिन। हाँ, सोचत है बहिनी, बेसन वेसन मंगाई ली बजरिया से, और प्याज मंगाई ली, हरियर मिर्चा, धनिया कुल मंगाई ली, बढ़िया गरमा गरम पकौड़ी उकौड़ी छान दियब, चाह बनाई दियब। शहर का मनई चाह वाह ज्यादा पिया थिन। अब एक आध पैकेट दूध वूध मंगाई ली। गाँव बहिनी, गाँव बहुत दूध बाटे, बहुत जने भैंस बा, लेकिन केहू दूधवा ही नाई दियत है, सब दूधहार का दई दिया थिन। और दूधहार से खरीदबू बहिनी, तब आधा ही पानी, आधा ही दूध दिया थे, ये जान लिया। इसे भले पैकेटिए वाला सही रहत है। ली बहिनी, घर द्वार कुल साफ कइ दी अच्छे से, काहे से बहिनी हमरे नंदी का ना गंदगी बिल्कुल नाई पसंद बाटे। यहूँ रही तो हरदम बहरते झरते रहत ही रही ही। बहिनी, घर द्वार खूब अच्छे से साफ कइ ली, कपड़ा लत्ता कुल तैहा वैहा के धइ दी, बिस्तर बिस्तर कुल बढ़िया से लगाई दी, अब बढ़िया नाश्ता वास्ता तैयार किहे रही। हाँ, होए त कलुआ बप्पा से कह दिया, बका पौवा मिठाई ले आई है कौनो बढ़िया वाली, पानी वानी दिए का। और का बहिनी, खूब बढ़िया स्वागत सत्कार करी, जौने नीक नीक आइटम कुल हमहिन का मिले, नहीं तो हमरे बड़की जेठनिया का लई जइहैं, दई दइहैं। बात तो अपन मन की वारी जाइन न दियबै, यही अपन वारी बलाउबै, और यही तौने कुल माल पानी हमहिन का मिले। सुनात बटई हे राजा ननद के बाया बाई, सुनात बटई हे राजा ननद के बाया बाई। विचार करा हे राजा का का देवाई, विचार करा हे राजा का का देवाई। अरे सब कपड़न मा रुमलिया बड़ी है, अरे सब कपड़न मा रुमलिया बड़ी है। तू चुप रहा हे धनी, उहौ ना देवाई। अच्छा हे कल्लू बप्पा, ई कुल छोड़ा, फुराई बिट्टी आवत यहाँ बम्बई से। हाँ मालकिन, हमरे मोबाइलिया फोनवा किहे रही बिट्टी, कहती रही कि बस अयोध्या स्टेशनवा पहुँचे वाली है। अच्छा हे, जब अयोध्या पहुँच गए हैं तो कहाँ केतनी देर लगबे करे घर आवे में? बहुत लागे, आधा एक घंटा लागे। हाँ, अब गाड़ी बुक कइले हैं, सर सामान कुछ खरीदे के हुए तो भले टेम लागे ना, 1 घंटा पहुँच गई हैं। हे, जल्दी करा, जाके बाजारी से बेसन ले आवा, प्याज ले आवा, मिर्चा ले आवा, धनिया ले आवा और रिफाइंड डलावा एक पैकेट, एक पाव मिठाई ले लिहा कौनो बढ़िया वाली। हाँ, पानी वानी देखता है और दूध ले लिहा एक पैकेट है और गरम मसाला वसाला ले आए बढ़िया वाला। ना सब्जी वब्जी कैसे बनाओ, टमाटर ले लिहा, अरहरी के दाल ले लिहा, केराई के दाल वाल उनके सब ना खात होइहैं, ना पेट वेट फूली जाए। ये सबका तो आदत ही बाटे, चाहे जवन खा ली थी पची जात है। वही सब शहर का मनई हुए, उनके सबके ना पचे। ठीक बा मलकिन, जवन घरे बा ओकर कुल के तैयारी किहे रहा। अब जात ही हम बाजारी से बेसन वेसन ले आओ। हाँ हाँ, जल्दी जा, जा जल्दी लेके आओ। ला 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 ला। 2 साल के बाद बम्बई से घरे आवत हई, यह जान लिया केतना बदलाव आइगा बा गउँवा मा। हो मलकिन, चलत तो हइयो अपने नैहरवा। ई बतावा कि अपने बड़की भौजी के वारी रहबू, छोटकी भौजी के वारी रहबू? अरे दुइनो जनी के वारी रहा जाए, छोटकी जनी के वारी चला जाए, बड़कनो जनी के वारी चला जाए। अच्छा, तोहरे दुई भौजाई हइन कि तीन भौजाई हइन? अरे बे हया, तू तो दुइये भौजाई हइन, भुला जात है का? अबहीं पर्सनल मिले नाही कभो अच्छे से, वही बियाह हम देखे रहन है। नहीं, नहीं, दुई जनी हइन। चला ठीक बा, फिर 2 दिन उनके खिया रहा जाए, 2 दिन उनके खिया रहा जाए। ई ना कहे खोए कि हमरे खिया ना आइन, हमरे खिया ना आइन। तो पहले कौने भौजी के वारी चली? अब देखा, जेकर घर आगे परे वही खिया पहले चला, ना ई ना कहे खोए कि हमरे घर कहीं चला गए, हमरे घर पहले ना आए। तो आगे तो नहीं बड़की भौजी घर मिले, चलो उन्हीं घरे चला जाए। और छोटकी भौजी तो वही पीछे के वारी बना बा। चला फिर मलकिन, तोहरे बड़की भौजी घर आगे बा त बड़किन भौजी खिया चला। ए मोरी माई, बहुत सही टाइम पर पहुँचन। बिट्टी उट्टी तब्बे घरे पहुँचे वाली रहे। तिनचे बक्सर गयन बहिनी, नाहीं बिट्टी चली जातिन बड़कौ जनी खिया, तब तो बहिनी हमार पत्ता ही साफ होइ जात है, कुल माल पानी वनही के वारी चला जात। अरे, अरे बिट्टी, आइ गयू? हाँ भौजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बहिनी। नंदोई जी, राम राम। राम राम, जय सिया राम। कहा सरहज, भले बाटियो? हाँ, हाँ जीजा, हम तो तो ठीक है, तू भले हया? हाँ, भले हई, देखत हऊ, 3 दिन से यानी हालत खराब होइ गई बा। अरे नंदोई जी, चिंता ना करा, चला टिबुल चलवाई दिया, बढ़िया झमझमाए के नहाई लिया, देह जुड़ाई जाए। ओकरे बाद आवा कपड़ा लत्ता बदल के आराम से गरमा गरम चाह बनाई, पकौड़ी छानी, नाश्ता वास्ता कई के अब मस्त आराम करा। हाँ, हाँ, भौजी, चल पहिले घरा तो पहुँची। लावा बिट्टी, लावा बेगिया हम लइ ली। ए भौजी, कवन कही मुड़वा उठाए के लावत है, खाली ढकेलिन के तो लावत है। चल हम लइ चलत है। अरे नाही बिट्टी, अब आए है तो लावा हम लइके चली। अच्छा, हाँ, ले ले फिर। लावा नंदोई, झोरवा हम का दइ दिया, अकई वाली तू ले रहा। ए मोरे राम हो, लागत बा पूरा हरे सामान लइके आया है। आवा, आवा, नंदोई जी, आवा, हाली, हाली। ए भौजी, यही बढ़िया ठंडी ठंडी बयार बहत बा, हमरे सब यही बैठा थई। अत्तई जा बेगिया धइ आव घरा मा। ठीक बा बिट्टी, जाई बेगिया धइ आई, अब ऐसे ठंडा ठंडा पानी ले आई, पानी वानी पियत जा। अरे मोरी माई हो, दुइ का दोनों बेगिया एकदम ठसा ठसा भरी बाटे, काहे से बहुत गंभीर बिया, लागत पूरा हरे सामान लेके आया है। चल पहले हाली हाली घर मा धइ दी, हाँ लुकवाई दी ना, कौनो आइस ताकत हुए हमार जेठनिया आए ना जाए, हाँ नहीं तब आए जाए बहनी तो बांटे के पड़ जाए। आए चाहे जौन बहनी, लेकिन हिस्सा तो बटाई न दियब सामाने मा। ऐसा आइडिया लगाऊ ना कि कुल सामान हमहिन जौने पाई। ए बिट्टी, आई गए। प्रणाम भैया। हाँ भैया, आई गए। प्रणाम भैया जी, खुश रहा, खुश रहा। और कहा, आउन कौनो दिक्कत परेशानी त नाई भाई? हाँ, दिक्कत परेशानी कौनो नाई भाई, बस गर्मी यही हुअत ही बाटे। हाँ, गर्मिया तो खैर हुअत ही बाटे, लेकिन ऐसे ही मौसम कुछ ठंडा बा, बदरी सदरी हुए लाग, कहियो कहियो पनिये बरसई लाग। अरे भैया, बम्बई में कहूँ कहूँ तो इतना पानी बरसत बा, इतना पानी बरसत बा कि एकदम नलवा वलवा गम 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 बहाता है, सड़किया वड़किया पानी पानी होई गवा बा। हाँ बहनी, हुआँ तो ऐसे बरसबो करत है, आधे घंटा में धई के पानी पानी होई जात है। अच्छा बिट्टी बैठ, जाई देखी तोर भौजी का करत बिया। कोहो मलकिन, घर तो बड़ा झक्कास बनवाए है तोहार छोटका भैया। हाँ, हमार छोटका भैया बहुत शौकीन है, देखा कितना मस्त घर बनवाए है। लेकिन तोहार बड़की भौजी नाहीं देखात हईन। तो बड़की भौजी घरा चलबा तब ना बड़की भौजी आई है, उनका कौन पता अपने सब आए है। हाँ, ठीक बा मलकिन, एनहु खिया मिल लिया, और तोके चला जाए, ओनहु खिया मिल लिया बा जाए, आए? हाँ, हाँ, अब आए है तो का हुआ, उनके खिया जाबे न करब, इनके खिया होई लिया जाए, तब उनके खिया चला जाए, पानी वानी पी लिए, एनहु खिया नाहीं कहीं कि इतना शौक से गन बला के लेके आए राहिन माँ से, तो हमरे खिया पानियो ना पीन। ए बिट्टी, खाना लिया, लिया राजभोग खा, लिया नंदोई खा। का रे भौजी, भैया के बजारी पठाई दे रहे का? हाँ बिट्टी, हम कहन हमार बिट्टी आवत यहाँ तो जाई थी, निक निक मिठाई उठाई मंगाई ली। अच्छा, तहिका याद रहा कि हमार मनपसंद मिठाई राजभोग हुए। और का बिट्टी? अच्छा ए बिट्टी, हाली हाली खाई ले मिठाई उठाई, पानी पी लिया, और चला हुआँ बैठा अंदरवा मा, एसिया वाले रूमवा मा। अरे भौजी, यहूँ तो बढ़िया मस्त हवा लागत बिया। ये नाही बिट्टी, ये घमछइहा लागत है कि तब एकदम सबेर रहे, कि तब एकदम संझा रहे, तो बढ़िया भले जुड़ रहे। चला एसिया वाले कमरवा में, हुआँ और ठंडा लागे। अच्छा, एसी वेसी सब लगवाए ली है यहाँ, वाह। चल बढ़िया बा भौजी, एसी वेसी लगवाए दे है, नाहीं तो नंदोई पहिले जब आवत रहे तो मच्छरन के मारे इनके उंघाइये नाहीं लागत रही। आई बिट्टी, हम कुल व्यवस्था कइले हई, मोटर लगवाए ले हई, एसी लगवाए ले हई, कौनो चीज का दिक्कत ही ना ना हमरे घरे। खाना लिया हो, खा हाली हाली, चला एसी वाले रूम में बैठा जाए। अरे अब तुहू खा कि कुल हमहिन खाई लिया भाई। चला भौजी, चला फिर एसी वाले रूम में बैठा जाए। अब बिट्टी आवा, चला। अरे वाह भौजी, एसी तो बड़ी तगड़ी वाली लगवाए है, एकदम एकदम हाई क्वालिटी वाली। हाँ बहिनी, तोहरे दुआ आशीर्वाद से कुल चीज के व्यवस्था कइले है। अच्छा हे बिट्टी, अब तुहू नंदोई बोला बतला, हम जाई तिनची खाना पीना व्यवस्था करी। जाई तोहरे भैया से कह दी जाए बजरिया से पनीर ही ले आवे, अब बढ़िया पनीर की सब्जी, पूड़ी, पुलाव कुल बनाई, अपन खा जानी कहीं। अरे भौजी, बम्बई में पनीर खात खात जीव ओकाई गा बाटे। गाँव आए हई, कटहर वटहर फराई हुए पेड़वा मा, कटहरे वटहरे सब्जी बनौती तब्बो मजा आवत खाए के। कोहड़ा वहड़ा ना बोए है छनिया पे? बोए है बिट्टी, कोहड़वा तैयार बा, लौकियो तैयार बा, कटहरवा तैयार बा। भौजी, की तो कोहड़ा के सब्जी और पूड़ी छान, और की तो मस्त कटहरे के सब्जी, भात और रोटी बनाओ। जवन तू कहा बिट्टी, वह बनाई दी। अच्छा ठीक बा भौजी, एक काम करता, कटहरवे बनाई डरा। आज ए जुरी कटहर वटहर बनाई दे, अब बिहान सबेरे कोहड़ा के सब्जी, पूड़ी, खीर ऊर फिर बनाई दे। वाह करी भौजी, जानत है, सहरवा में कटहर वटहर मिलत है, लेकिन जितना नीक स्वाद अपने गाँव में कटहरवा का आवत है, उतना नीक हुआँ का सब्जी वब्जी के स्वाद ना आवत। और का बहिनी, तो बतिया सही है कहत हो। गाँव के साग सब्जी और शहर के साग सब्जी में बड़ा अंतर हुआ था। मारा भौजी, बम्बई बम्बई साग सब्जी जान लिया कौनो काम का ना है। बम्बई बम्बई खाना वाना जान लिया मने नाहीं भावत हमरे। गाँव के खाना तो खाना हुए, जान लिया गाँव के खाना एक दो दिन खा लिया, एकदम मन खुश होइ जात है। बम्बई बम्बई भौजी केतनौ नीक सब्जिया बनावा, केतनौ ढेर तेल मसाला डारा, कत्थौ लायक नाहीं लागत है, जान लिया। ये तो बिट्टी गाँव में अपने खेते के हरी हरी ताजी ताजी साग सब्जी रहत है, अपने पेड़ के कटहर सटहर रहत है, तो भला स्वाद ना आए। और शहर में का जानी केतना दिन के बासी तेवासी सब साग सब्जी रहत है, तो काउ नीक लागे। हाँ भौजी, आए है अबकी घूमे टहरे, अपन 4, 6, 10 दिन जइहा, जै दिन रहबे, तै दिन खूब बढ़िया बढ़िया साग सब्जी हमका बना बना खवाए। टेंशन ना लिया बिट्टी, तू हमरे खिया यहीं रहियो, और बढ़िया बढ़िया तुहे बने बने खवाउब। ए हे भौजी, उर्दा उर्दा नाय बोए रहे हैं? अरे मोरी माई हो, उर्दा तो बोएन रहे, लेकिन अब्बे बताए देबे कि ढेर उर्द भा रहा, तो कहूँ मांगे न लागे हमार नंदिया। हे बिट्टी, बोए तो रहन उर्दा, लेकिन ज्यादा भवा नाय ना। अरे भौजी, हमार बड़ा खाए के मन कहत रहा, दही बड़ा, वहू भर का नाय ना। अरे नाई बिट्टी, वतना भर का तो हइये बात है। एक दिन कही तो बड़ा छान दियब, दही बड़ा बनाई दियब, और फरा बनाई दियब, सहिना बनाई दियब, एकरे कुल की ताई तो हइये बा बहिनी। ठीक बा भौजी, तू खाना वाना बनावा, तबले जाई हमरे दोनों जने बड़की भौजी खिया हो आई। हाँ मलकिन, चला, अब हियाँ पानी वानी पी लिया गा, चला वनहु के वारी घूम आवा जाए। नाहीं है कही है कि आइन तब नहीं खिया जाए के रह गई, हमरे खिया उबे ना किहिन। ए मोरी माई होए, अब का होए? अगर बड़की जनी खिया चली जइहैं, तब तक आधा सामानवा बड़की जीजी बटाई लइहैं हमार। नो दिमाग लगाई और इनके सबका जाए न दी हुआँ ले। हाँ। जा बेटी, हम जात हई खाना बनावे, तो तै सब हुआँ जात है। अरे बैठा, खाना वाना बनाई दी, खाई लिया जा अच्छे से, ओकरे बाद फिर जा जाया। ए भौजी, तै आराम से खाना पीना बनाओ, जाए वनहु खिया मिली आई, तब अब्बे आउब तो खाना वाना खाबे। ए मलकिन, अगर वही वारी वाले पूछ लिए तो अपन वहीं खाई लिया जाए। अरे भौजी, तिनकी हिसाब से खाना पीना बनाए, अब वहरी जात है कि जान वही वारी खाई लिया जाए। और ये बिट्टी का करे जाबू उनके खिया, वह हइये ना है, ये ना है, कहाँ गई बड़की भौजी? पता ना बिट्टी, का जानी कहाँ चली गईन। चली गईन? हाँ, ताला वाला मारी के और सबेरवे का जानी कहाँ चली गईन। का जानी अपने नैहरे गई हैं। और एक बिया कपड़ा वपड़ा भर के लइ गईन, हमें लागे जल्दी अउबो न करिहैं। अरे छोटकी भौजी, जाई देखी, घरा तो केहू न केहू तो हुअबे करे, भौजी गए हुई कहूँ तो। केहू ना है न बिट्टी वनके घरा, ताला मारा बा वनके घरा मा। ताला मारा बा, आखिर कहाँ गए हैं? खेते वेते की जान गए हुए। अरे का भा मलकिन, खेते गए हुई हैं, त आध घंटा में लौटी नहीं है। चला उनके लड़का हुई हैं घरा, तब ले चला उठा बैठा जाए, जब आई हैं तो मिल लिया जाए, तब चला आवा जाए। अरे नहीं नंदुआई, खेते वेते ना आए गए हैं, वही गए हैं नैहरे, नैहरे गए हैं। हाँ बिट्टी, घरा हैं ना, गई नैहरे, कपड़ा उपड़ा लइके गई, हमरी जाने का धत्ता अउबो न करिहैं। अच्छा, अरे त अपना गए हुई हैं, लड़कवा तो होबे करिहैं, भैया हमार तो होबे करिहैं। केहू नाई न बिट्टी, सब गा हैं। हमरी जान उनके नैहर में केहू बियाह हुआ परा बा, तबे सब चला गए। अच्छा। तो हे मालकिन, चला फिर चला जाए उनके नैहरवे मिली आवा जाए। ये हमार नंदोई तो और हमार कुल चौपट करे पे लागा है। का जाने का करे हुआ जइहैं। जइहैं तो जरूर सर सामान दे दइहैं उनका आधा। नाही, कौनो कीमत पे हम हुआ ही ना देबे। अरे नंदोई, कहाँ उनके नैहरे फैहरे जाबा? हमरी जान के शादी बियाह बाटे, वहीं चार ठो नात बात बटुरा हुइहैं, दूसरे घरे गए हैं, खुदे उनका कदर हुए कि ना हुए, वहीं तोहरे सब जाबा, केहू पूछबे ना करे। तब ठीक बा भौजी, बिहान परसों ले त आइन जइहैं, जब आइ जइहैं तब चली जाब उनके खिया, तब ले तोहरेन खिया रही। हाँ बिट्टी, हमरेन खिया रहा, अब अइहैं वइहैं ना वहीं, अब हफ्ता लाग जाए, 10 दिन लाग जाए, 15 दिन लाग जाए, कौनो पता ना है ना। वही जात हिन तक एक महीना नैहरवै रुकी जात हिन। अच्छा, हाँ बिट्टी, अब आए हऊ त हमरेन खिया यहीं रहा, अब बढ़िया नीक नीक बनाई, नीक नीक खा, अपन यहीं से चली जायो। का करे जाबू उनके घरे? उनके घरे जाबो करबू तो कौनो फायदा न पउबू। उनके घरे कौनो चीज के सुख सुविधा हइये नाई ना। हमरे खिया देखा मोटर लाग बा, एसी लगवाए है, कूलर लगवाए है, नहाए के उतना बड़ा हौदा बनवाए है, चाहे जैसे नहा उठा बैठा। उनके खिया जाबू तो है खरखरवा पंखा चलत है, सोझे हवाइयो नाई लागत। ओका कुल के बात नाई ना भौजी, का पहिलवा हम नाई रहत रहन यहीं, लेकिन जब नाई है गए हैं नैहर में तो फिर का करे जाबे करब। हाँ, उहै तो बिट्टी। अच्छा हे बिट्टी, उ कुल छोड़ा, ई बतावा, बम्बई से काव काव लाए है, देखाइउ नाय? अब काव काव लाए है भौजी? जवन चीज लाए है, आधा तोहरी ताई लाए ही, आधा वनकी ताई लाए है। अहि रे मोरी मैया, केतना हम दिमाग लगावत हई कि वकरे खिया समनवा ना जाए पावे, तवन हमार बिट्टी हमार कुल मेहनतिये पानी में फेर देइहैं। अच्छा हे बिट्टी, चला पहिले हमका सर सामान सामान देखाई दिया, देखी काव काव लाए हउ। सामानवा देख ली, तब चली खाना वाना परसी, खात जा दोनों जने। अच्छा भौजी, जब तैं एतना शौकियान है, तो जा बगिया ला आओ, ला आओ देखाई दी। का करे बहिनी, सामानवा खोलवाई, वैसे बगिया में रहाई दी, और सामानवा कुल लिए बा हमहिन का, चाहे खोल के देख ली और चाहे वैसे धई ली। ए बेटी, रहाई दिया फालतू में देखावे खावे का, वैसे बताई दिया काव काव लाए हउ बस। काहे से तोहरे सब भूखान होबा, चली खाना वाना दी, खाना वाना खा, तिनची आराम कर। अब भौजी तोरी ताई दुइ ठो धोती लाए है, और दुइ साड़ी बड़की भौजी के ताई लाए है। कपड़ा तोहरे लड़कन की ताई लाए है, तई कपड़ा वनहू के लड़कन की ताई लाए है। और चार पैकेट टाफी बा, दुइ पैकेट तोहरी ताई, दुइ पैकेट बड़की भौजी के ताई। और निरमा बा दुइ पैकेट, एक पैकेट बड़की भौजी के ताई, एक पैकेट तोहरी ताई। और साबुन बाटे वही में, आधा तू ले लिहू, आधा वनका दे दिहू। अरे भौजी, सोने का सीकड़ लेके आए है, एक ठो सोने के सीकड़ बा, एक ठो काने महके झाली। सिकड़िया भौजी के ताई लाए है बड़की, और झलिया तोहरी ताई लाए है। अरे मोरी माई हो माई, सोने का सिकड़ी मोटकाऊ की ताई। चला, एतना महंग सोना बा बहिनी, सिकड़ी थोड़ा हम अपने हाथे जाए दियब, मोटकाऊ तक हम ओका पहुँचाई न दियब। और भौजी, यह आर्टिफिशियल ज्वेलरी वेलरी बा, जौन बिकात है बम्बई में, बढ़िया हार वार, गवने बियाहे पहिरे वाला। क्रीम पाउडर होए, तेल वेल होए, ठंडा तेल होए, अमरक तेल होए, ये कुल लाए है ये गरम बाईस। नमकीनिया नाय धरे रहू का मलकिन? नमकीनिया, बिस्कुटवा अउ चकरिया वकरिया। हाँ, हाँ, उहउ कुली बाटे, मने वही कुली बा, हमरे याद नाय ना। हे बिट्टी, बम्बई वाला झिंगउआ नाय लाए हयू? जे भौजी, वका काहे से भुलाई जाबे? हर सलिया लइके आई थी, तब की ना लइके आउब। लाए है 2 किलो झिंगवा, 1 किलो तू लइ लिहू, 1 किलो बड़की भौजी के दइ दिहू। हर बतिया में आधा वनका दइ दिहू, आधा अपना लइ लिहू। हम सोचत हई कि कुल हमहिन ली, अब बड़की जनी के दिए के ना पड़े, तब बिट्टी हमरे झूठे आधा वनहू दइ दिहू, आधा वनहू दइ दिहू। यही के मारे त हम इनका उनके खिया जाए नाई दियत हई, तबने हमरी नवारी रहे, हमरी नवारी कुल माल पानी रह जाए। अच्छा चला, ऐसन दिमाग लगाउब ना कि इनके दोनों जने खुदे न जइहें उनके खिया। हाँ, तब तक सब माल पानी हमरे होइ जाए। अच्छा ए बिट्टी, चला खाना पीना खाए, तिनची आराम करा। कैसे खेलै जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवे ना नदी। हो कैसे खेलै जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवे ना नदी। तू तो जाती हयू अकेली, तोहरे संग ना सहेली। तू तो जाती हयू अकेली, तोहरे संग ना सहेली। हो गुंडई रोक लइहैं, हो गुंडई रोक लइहैं तोहरी डगरिया, कजरिया कैसे खेलबू ना नदी। गुंडई रोक लइहैं तोहरी डगरिया, कजरिया कैसे खेलबू ना नदी। अरे बड़की जीजी, जब से तोहार नंद आए हैं, तब से तोहार नखड़ा ही नाहीं मिलत बा। अरे ललका बहिनी, का तू मजाक उड़ावत हयू हमार? हम तो खुदे अपने नंदी का मोहान है एतना जुअर, उन्हीं की याद मा गौनई गावती रहन। का जीजी, चुप्पे चुप्पे लड्डू बर्फी खाई लिहू, और तब अबही छुपावे चाहती हयू का? आवा जीजी, मिठाइया उठाइया हमरे सबका खवावा जानियो, हमरे केहू आवत है तो हमहू दी थी। का ललका बहिनी, का झूठे उधिरियानी हयू? केकर मिठाई बहिनी, केस मिठाई तोहे खवाई कि हमरे आए बा? ओ जीजी, तोहरे नंद का आए 2 दिन होई गवा, अब घर ही में लुकवाए के बैठी हयू, तब के कहत हऊ कि के आए बा हमरे? हमार नंदी आए हईन। का ललका बहिनी, का झूठे आरोप लगावती हयू? हमार नंदी आए होतिन त हमका न पता रहत, हमरे घरे न आए होतिन। मिठाइया खवाए के मारा झूठ न बोला जीजी, 2 दिन होइगा तोहार नंदी आए हैं। ए ललकी देख, बुझनी न बुझाओ हमका, राम जाने हम गंगा कसम हमरे बिट्टी ना आए हैं हमरे खिया। तोहार बिट्टी ना आए हैं? नाही बहिनी, 2 साल होइगा, वे तो बम्बईये में हैं। ये नाही जीजी, 2 साल ना होइगा, तोहार बिट्टी आए हैं, ये भाई परसोइया हम देखेन है। परसोइया देखे है? हाँ, तोहरे छोटकौ खिया, तोहरे छोटकौ खिया तो है ही नहीं। कलिहा या कि परसवा? हाँ, कलिहा संझवा जीजी हम गई रहन, तो तोहार छोटकी पनीर वनीर बनाए रही, दोनों परानी खात रहे, पूड़ी उड़ी छाने रही। अच्छा, एकरे माने हमार नंद नंदोई दोनों जने आए। हाँ जीजी, बतावा बहिनी, पहिले हमार नंद नंदोई चाहे जब आवे हमरन घरे आवत रहे, ओकरे बाद फिर छोटका खिया जात रहिनी। अब अबकी बहिनी 2 दिन होई गवा छोटकौ खिया आए हैं, अब हमरे खिया घुमाई टहरे ना आइन कि लावा चली बड़की भौजी हाले चाल ले आई। पता ना जीजी काहे ना आई, लेकिन ई बतिया सच हुए कि तोहार नंदिया आए बाय। चला ठीक बा बहिनी, अपने मने ना आइन हमरे खिया नहीं सही, जात हई हम बलाए के लइके आउबे। आखिर वोनहीं के नंद थोड़ा हुए हमरे छोटका के, हमरो तो नंद नंदुई हुए। जात हई बलाए लाउब और जौन हमरे आटे जुरे तौन बनाउब खवाउब। अब 2 दिन उनके खिया रही, 2 दिन हमरे खिया रहिहैं, तब वही लागे जइहैं। बतावा जीजी, हम तो कहन आए हैं तोहार नंद, बढ़िया मिठाई उठाई लाए हुइहैं, चली खाई। अब का करबू ललका बहिनी, अब छोटका हमरे अमीर ही हैं, ज्यादा पैसा वाली हैं, त भाई जे आवत ते वनही क्वारी जात हिन। अब हम गरीब ही हई, हमरे ना ओतना आटत जुरत, त वही मारा कि जान ना आए हुए, कहे हुए चला वनही छोटकिन भौजी खिया आपन नीक नीक खाई। त बतिया ठीक है कहत हऊ जीजी, जेकरी वारी ज्यादा पलरा भारी देखत मनई वही क्वारी जात है। छोटका, ए छोटका। अरे मोरी माई हो, ये का करे आए हैं दादा? कहा का बा जिज्जी, के हमरे दुआरिया आज दर्शन दे दी? अरे छोटकी, 2 दिन से बिट्टी आए हैं, हमका बताए काहे ना? कुछ ना कम से कम भेंट तो कैले होइत आए के। बिट्टी, ए बिट्टी, नंदुआई। अरे भौजी, नैहरवा से कब लौटी आयु तू? कौने नैहरवा से बहिनी? अरे भौजी, तोहरे नैहरवा नेवता परा रहा, नेवता करे गए रहे ना? रहा तू बहिनी, हमरे नैहरे फैहरे न नेवते रहा, ना हम कहूँ गई रहन, यही घर ही तो हई। अच्छा, लेकिन तो छोटकी भौजी कहत रहिन कि तोहरे नैहरे बियाह परा बाटे, तू वहीं के जाती हयू। नाही बिट्टी, हम कहूँ ना गए रहे, यही घर ही तो हई। अच्छा ए बिट्टी, कलिहा ना जानी पाऊ कि हम हई कि ना हई, लेकिन आज तो जानती हऊ। चला अब हमरे खिया चला, चला 2 रोज हमरे खिया रहा तब जायो। ए जीजी, जब हमरे खिया आए हैं और 2 दिन से हमरे खिया आए हैं, तब हमरे खिया रही हैं, जानी कि ना? काहे तोहरे खिया रही है? जैसे तोहार नंदी हुए वैसे हमरो नंदी हुए, जानी कि ना? का तोहरे आटत बा खाए पिए, हमरे आटत है ना, ना? रह गल्ली भले ना हुआ, लेकिन खाए पिए कौनो दिक्कत ही ना है ना, जानी कि ना? देखित का का खवाई दिया तू। पहले खुदे खाए काटी जा, तब उनके सब दू जने खवायो। हमरे ना आटत बा, तूसे मांगे आवत है, आई थी मांगे कही हो तूसे, तूसे नीके बनाई खाई थी, जानियो। ज्यादा मुंह ना खलुआवा। ए बिट्टी, जायु ना इनके खिया ना, खाए बिना मार डरइहैं तुमका। अबे वह आलू काट लेइहैं एक ठो, एक बाल्टी जूस भर देइहैं, वह जूसाही सब्जी खवाई देइहैं। और अरहरी के दाल ना बनत इनके, पनघोग्गा केराई के दाल बनत है, खाई लेबू पेटवे फूल जाए बिट्टी। तू यहीं रहा हमरे खिया, बढ़िया मंगाउब आइटम बढ़िया बढ़िया यहीं खायो। इनके घरे कौनो चीज के सुविधा साधन ना है ना बिट्टी, कहूँ इनके खिया जावा ना, चुपाई मार के हमरे खिया रहा, जय दिन रहे खोए आराम से, कुल चीज लाए लाए तुहे बनाउब खवाउब और चारी वारी घुमाए टहराए देबे आपन, ओकरे बाद चली जायो। चला बिट्टी, एक आध रोज हमरे वरिया रही आवा। ए भौजी, अब 2 दिन से यहीं हई, हमार मन ही लाग गा बाटे, काव जाई तोरे वरिया? अतई से मिली निहन, काव चली तोरे घरा? ए बिट्टी, चला हमरे खिया तिनची हमहू के सेवा के मौका दे दिया, हमहू कुछ बनाए खवाए दी, उर्द उर्द दरे हई, बरा वरा छानी दी, फरा बनाई दी, कचौड़ी वचौड़ी छानी दी, अपन खाई लिया। तोहरे फरा बिना, तोहरे बरा बिना नाय मरी हई बिट्टी। हमहू उर्द भी हई, हमहू बरा छाने जात हई, जानियो। बरा छानब, पनवा बनाउब, सहिनवा बनाउब, कुल बनाउब। हैं। आ तू तो ऐसा लाड़ती है बहिनी, जैसे तोहरे नंदी हुए, हमार हुआ न करे कुछ। का हुआ तोहार, तोहार कुछ ना हुआ। हमार हुआ करे। चुपाई मार के पतरकी गली पकड़ा, अब जा अपने घरे जानियो। हमार बिट्टी हमरे खिया रही है। जा भौजी, अब ये नहीं खिया है, तबे नहीं रहबे। जा तू अपन कारबार देखा। देखा बहिनी, इतना हहक से, इतना चाहक से गयन, कहन चली अपने बिट्टी के लियाई लाई। हमरे नंदी नंदुई आवे, हमरो खिया 2-4 दिन रहे, बढ़िया नीक नीक बनाई खवाई, हमहू सेवा पाती कइ दी। तवन हो देखा, ये सब जाइन ना चाहत है तो नौजे ना जाए, है नहीं तो। जाए दिया बिट्टी, भले ना आई गयू, जानती है वो, तोहार बड़की भौजी बहुत टटकही हईन। अबहीं कुछ दिन पहिले के बात ई आटे, काई केकरे गाँव में भूत कई दे रहीन, बड़ी झगड़ा भई रही। अरे भौजी, तब तो भले ना आई गयन। और का बिट्टी, भले ना आई गयू, नाई जातू त कवन पता कुछ खवा पिया बहाना तोहरे ऊपर भूत बय अम्मर न कई दी। सर, आज भले बताए दू, अब जय दिन रहा जाए हमरे सब, तोहरन खिया रहबे, तोहरन खिया अपन खा पियब, उनके वारी तो हम अब झाँका ही ना जाब। ना कवन पता भूत बयार कई दिए दादा, उहो आफत ही हुए जीव के। भाई तो बिट्टी, तोहरे लड़िका बच्चा बहिना एक कम है, पता लागे भूत बयार कई दिए, तोहरे लड़िका वही ना हुए। नाही रे भौजी, भले बताए दिए, अब उनके खिया जाबे न करब। चला बहिनी, हमार प्लान सक्सेस होई गवा, अब उनके खिया जाबो न करिए, कितना सर सामान लाहिन कुल हमरे होई जाए। चला कौनो बात नाय ना बहिनी, हमार नंदे नंदोई भले नाय हमरे खिया गईन, लेकिन अब हमहू भौजाई होई, जियरा नाय मानत बा। गरम गरम गोझिया बने है, ले चली दई दी बहिनी, दू दू ठी खाई लिए। हमरे घर न जइहें त नाही सही, छोटकिन के घर रहे त यहीं दई दी, यहीं खाई लिए। ए बिट्टी, तुमका गोझिया बहुत पसंद बा ना? हना लिया, तोहरे मनपसंद के गोझिया बनाए हई हम, बढ़िया खोआ वाली। लिया खाई लिया दोनों जने। अरे वाह भौजी, गोझियवा त खाए के हमार मना कहतउ रहा, भले ते बनाई देहे। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, ये मोटका फिर आई गई पलझावे। सोचे होइहैं यस नाई काम बना, यस काम बनाई। कहूँ गोझिया वोझिया खवाए के पटरी आए ना लिए, और हमार बिट्टी चली जाए वनके वारी, तो हम कतई ना हुए दिया। अरे बिट्टी हे, हे, ई का करत हऊ बिट्टी? उगिला, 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 उगिला। अरे इनके बनाई गोझिया खाती है, भूत बयार कई दइहैं, जिंदगी भर भगबू। थूका, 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 एकदम इनके बनाई गोझिया खाई दे। का रे छोटकी, तोर दिमाग उमाग सही बा कि नाय? हम भूतही परेतही भए हई कि हम भूत दइ दिया बिट्टी का? हाँ, कौन भरोसा मोटका, दइन दिया भूत परेत त काउ करिहैं बेचारा। देखा छोटका, झूठे हमरे ऊपर एक कलंक जिन लगायु, बताए दियत हई, हाँ। इतना दिन होइगा हमका आवत जात, गाँव में केहू बताए दिए कि हम केहू के ऊपर भूत परेत करे होई? हे मोटका, कल्ले में अपन गोझिया फोझिया लइके जा हियाँ, हमरे बिट्टी खवावा जिन, जानियो, हमरे बहुत बाटे गोझिया, हम खुदे बने खवाई दिए बिट्टी का अपने गोझिया। ए बिट्टी, कहतू काहे ना इनका मोटका कि जाए हियाँ से, इनका बनावा कुछ खाई लेबू जीजी, जिंदगी भर अघाबू। हाँ, कह दिया जाए, तू कहबू तब जाबो करिहैं ना, हमरे कहे जइहैं ना। ले जा भौजी अपन गोझिया वोझिया, हम ना खाबे तोहार गोझिया। आज जब हमरे सब नाय तोहरे खिया जाए चाहत हई, तोहरे घर का नाय कुछ खाए चाहत हई, त का दौड़ दौड़ लाए लाए हमरे सबका दिया तू, एका खाई लिया, वका खाई लिया। ले जा तोहरे घर के कुछ हमरे सब खाब ना। मारे शौक से, मारे हहक के कुल चीज ले ले आवत रहन कि हमार नंदिया है, नंदुआई आहे, ले चली दइ दी खाई लिए। आ तोहरे सब जब इतना भेदभाव करे है, तब ऐसी तैसी में जा है, नहीं तो छोटकी तुमका नीक बात रहा नहीं छोटका खिया, कोनो जरूरत नहीं ना हमरे खिया आवे का, ना हमरे खिया कुछ खाए का। ए नहीं तो काउ कही बहिनी, जियरा नाय मानत, वही मारा कुछ बनाई थी तो लेके चली आई थी, नहीं तो इनके सब जवन मेर बेइज्जती करत थी ना, दोबारा आवे के नाय मन का। मोटका सोचत हईन कि आए हैं बम्बई से तो कुछ सर सामान लेके आई नहीं है, अब वही मारा नेपात हिन हरदम हरदम आए के कि चली हमहू जने हमहू को मिल जाए कुछ। हमरे रहते भला इनका हिस्सा हम लागे दिए बा। अच्छा हे बहिनी, बेटी हमार आए हैं बम्बई से, तो रुपया पैसा तो लाइन होइहैं कमाई के। एक काम करी, कुछ दिमाग लगाई तौने कुछ पैसा कौड़ी ऐंठ ली। अरे मोरी बिटिया, अरे मोरी रनिया। अरे का भवा रे भौजी, काहे के रोवत है? अरे का बताई बिट्टी, हमरे बिटिया के तबीयत बहुत खराब बा, डॉक्टर खिया भर्ती कराए है। डॉक्टर कहत है जा पैसा लेके आवा, तब इलाज करबे, ना इलाज ना करबे। तो पैसा लेके जा भौजी, ले जा जमा करा। रे मोरी बिट्टी, कहाँ से पैसा जमा कराई? एको चवन्नी नाई ना हमरे लगा। अरे तो फिर बतावे के चाही ना। ए भौजी, तू टेंशन ना लिया, तू जा अस्पताल और अपने तोहरे मोबाइल नंबर पर हम पैसा भेजवावत हई। हाँ, तोहरे नंदोई के मोबाइल सब पैसा भेजा दियत हई। जा, जा अच्छे से इलाज करावा। ठीक बा बिट्टी, 25,000 भेज दिहु। 25,000? हम तो कही 2-2.5 हजार में होइ जाए। नाही बिट्टी, डॉक्टर साहब कहे हैं 20-25 हजार लाग जाए। अच्छा चल ठीक बा भौजी, हम 25,000 भेज दियत हई, टेंशन ना ले। चला बहिनी, 25,000 के व्यवस्था होइ गए। बिटिया के हमरे बुखारो तक ना धरे बा। जात है ऐसे झूठे मूठे टॉनिक वानिक के बोतल लाए बा ढेर कुल्ले, और कह दिया डॉक्टर दवाई दे दिहिन। ए नहीं त। ओ हे मलकिन, 3 साल के बाद भगवान हमका इतनी बढ़िया खुशखबरी देहे हैं, हमरे घरे लक्ष्मी आए हैं। तब ई बतावा, अब कैसे हुए सौरी उठैया? तोहरे त को बहिनियो ना हैं कि जाई हम लियाई लाई। हमरे को बहिन ना हैं कि वनही सबका जाई ले आई अपन सौरी उठैया करें। केहू न केहू के तो लइके आवा, इनका परे नाई लड़का हम हरदम टट्टी वट्टी करे, तो ओकर टूका सूका के धोए? तो कोहो मलकिन, और केहू के आशा ही नाई ना। एक काम करी, तोहरे दुई भौजी हैं, तोहरे भौजिन का ना जाई लियाई लाई। सही कहत हा हो, अब दुइये भौजाई हैं हमरे, वनही सबका आशा ही बाटे। एक काम करा, जा वनही छोटकी भौजी के लियाई लावा, जा ना। काहे से वनही खिया जाई, जावा जात तो वनही खिया रुका जात है, वनही खिया रहा जात है, अब बड़की जनी खिया जाबे नाई करा जात, तो वह कहाँ अउबे करिहैं। सही कहत हो मलकिन, लाओ तोहरे छोटकी भौजी खिया फोन लगाई, अब वनही जाई लियाई लाई। हेलो। हाँ नंदोई, बतावा का समाचार बा? बम्बई से लौटा है का? ए, नाही सरहज, तब से कहाँ बम्बई गए, तब से तो गाँव में हई। ई कहत हई, खुशखबरी बा, तोहरे नंद के लड़की भई बा। अच्छा, इहे बतावे ताई फोनवा किहा है? हाँ सरहज, हम कहन तंची फोन कइके बताई दी, तैयार वैयार रहे। हम आवत हई तुमका आने, आवे अपन हफ्ता 10 दिन हमरे खिया रहा, और अपने नंद के सौरी वौरी कमा। का कहा नंदोई, हम आई सौरी उठैया कमाए? अरे भौजी, अब तै न अउबी त के अउबे करे, तोरे आशा बा हमका। अब बाकी जनतिन है, बड़की भौजी खियाँ से कौनो रिश्ता नाय रखे है, उनके खियाँ जाबे उबे नाय करी तो उनका का कहबे करबे। अब तोहरन खियाँ आई जाई थी, और तोहिन का बलावत है भौजी, तोही चली आवा। अरे मोरी माई हो, चली इनके नानी का सौरी उठैया धोई, लड़का हागा, इनके हागा मुँह धोई जाई, हम ना जाबे आबे नहीं त। ये वैसे हमरे घरे मारे टहल के बाटे भाई, धान बैठाएन, 2 दिन लगातार करिहान ना उठत बाटे। लड़कन का पढ़ाई लिखाई चालू होई के बाटे, गाय गोरू स्कूल यहाँ, हमार कुल कारोबार सब गड़बड़ाई जाए। देखा बेटी, हम आउब आउब ना, केहू और हुआ तो वही बलवाई लिया जानियो। ई का कहत है छोटकी भौजी? अब तू ना करबू त के हमार करे? ए देखा बहिनी, केहू करे चाहे ना करे, हम ठेका ना लेहे तोहार, जानी कि ना। अब हमरे काम बाटे, हम आई ना पाउब। धरा फोन। देखियो मलकिन, तोहार छोटकी भौजी फोनवे काट दी। अब का हुए जी, हियाँ परेशानी से हमरे बिटिया भई बा, हम खुदे उठी बैठी ना पावत हई कि हमका पानी भर के लाग दे, हमार कपड़ा लत्ता के छांटे, हमरे लड़का के उठाए बैठाए के ओकर लंगोटी संगोटी धोए। कम काम नाय ना मलकिन, सबेरे मर मसाला पीस के दिए के रहे और कुल काम करे के रहे, कैसे हम करबे? ए मलकिन, कहतू तो तोहरे बड़की भौजी से कही त का दाए कि जानो अउतिन। कोहो, एतना दिन से बड़की भौजी खियाँ कहूँ, कहियो अउबे जाबे नाय करा जात, कवन मुँह लगाए के कहबा उनका? रहै दिया, कहा वहा ना, मैं अइहे मइहे ना जाने, जेकरे खियाँ एतना दिन से आवा जावा जात रहा, कौन मैं अउतिन ना है, और उनके खियाँ तो जाबो नाय करत रहन, तो का मैं आई? हाँ मलकिन, सही कहती हऊ। चला अब हमहीं नीके बेकारे पार करब तोहार, और का होई। हे ननदी जुग जुग जियई तोहर ललन, हे ननदी जुग जुग जियई तोहर ललन। सुनत हई बहिनी, हमरे नंद के बिटिया भई बा, हमका बड़ी खुशी बा। भले हमार नंद हमका नाय बलाइन, लेकिन हम अपने चली जात हई। हाँ बहिनी, हमार नंद गड़बड़ी नाय है, ना हमार नंदोइन गड़बड़ है। यह हमार छोटकी देवरनिया चढ़ाए बढ़ाए के उनके सबका सिखाई देहे रही, तबे वै सब हमरे खियाँ नाय आवत रहे। लेकिन हम भौजाई हुई, अब सुने हई, तब हमार तो फर्ज हुए जाए का। बहिनी कपड़ा लत्ता लइ ले हई अपने बिट्टी का, और उनके लड़का के ताई लइ ले हई, एक ठो गुजारा लइ ले हई, एक ठो झलुआ लइ दे हई झूले वाला, मर मीठा लइ ले हई बहिनी, फल फ्रूट लइ ले हई। अब लइके चलत हई बहिनी, मन कहे लइहैं आदर से, मन कहे ना लइहैं। अरे बिट्टी, काहे के रोवती है? रोवा वोवा ना, अब जौन होइगा तवन हटावा। अरे नाही भौजी, हमरे दोनों जने तोहरे साथे बहुत गलत व्यवहार करे है, लेकिन काव करी, वह छोटकी भौजैया हमरे सबका भड़काए दियती रही। हम जानत रहन बिट्टी को वह भड़काए हुए, और तू असहिये नाय है। अब बताई भौजी, आज हम बहुत पछतात हई कि हम गजब छोटकी भौजी कहे माई के तुमसे रिश्ता नाता खत्म कइली। बतावा भौजी, इतना सब कुछ किए के बाद मैं हमार साथ दिए के तैयार नाय भइन। अब तू जबकि तोहरे साथे कुछ करे नाय रहन, तब तू हमार साथ दिहिउ। माफ कइ दिया भौजी, हमसे गलती होइ गए, लेकिन अब दोबारा ऐसे गलती ना करबे। चला बिट्टी, हटावा, जौन होइगा तवन होइ गवा। हमें कौनो मलाल नाय ना, ओनहु हम आपने हुए, तुहू अपने हुआ, गलती कैसे हुआ ती नाय। मान लिया भूल चूक होइ गवा, हमें कौनो टेंशन नाय ना। अरे हमरे भइने भाई बाटिन, हमरे जौन आटा जुरा बा तौन लइके आए हई, अउ आए हई 10-15 दिन महीना खान रहबे तोहरे खिया, अपन तोहार सेवा पाती करब, तोहरे लड़का के देखभाल करब, तोहार घर दुआर संभारब, ओकरे बाद त फिर वही लागे जाबे। कौन दिक्कतिया बा? हमरे घरे बेटा बा, पतोह बाटे, करे धरे वाले सब हइये हैं, कौनो दिक्कत ही नाई ना। हम तू केतनी नीक है भौजी, तुमका न कभो कौनो चीज दिहन लिहन, आ ना कौनो तोहार मदद किहन, तबो तू हमारी ताई एतना करत है। अउ एक जनी वही हैं, जिंदगी जब जब बम्बई आई, वनही के लाई, कुल लाई, लइ जाके दियत रहन है, अउ दुखे बीमारी उनका मदद करती रहन। बिटिया बीमार हुए, बेटवा बीमार हुए, अपना बीमार हुए, कुछ हुए, तुरंते फोन लगाए हमरे लगे, "दीदी, एतना भेज दिया, दीदी, एतना भेज दिया।" अउ जय दाई कहे तय दाई 20,000, 25,000, एक दाई 50,000 सोझे भेजे रहन है। एतना केहे के बादो वह हमार नाय मदद किहिन। जाए दिया बिट्टी, जेकरे जेतना दिमाग रहे, वतना उ करे। हमरे भइने भाई आए हैं, पहिले हम चली सोहर गाई कि जेही घरे बिटिया जनम लियू, घरे आज पावन हो गइल। कोना कोना आजु जगमग करे घरे, लक्ष्मी के आवन हो गइल। जेही घरे बिटिया जनम लियू, घरे आज पावन हो गइल। कोना कोना आजु जगमग करे घरे, लक्ष्मी के आवन हो गइल। तो भैया बहनी लोग, आज के कहानी आप सबका कैसन लाग? नीक लाग हुए तो वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। तो फिर मिला जाए अगले वीडियो में, तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा, देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल।